आज हम सबसे पहिले उठ गए, मम्मी नहीं उठी ना चिंटू उठे। को पता नहीं फिंगर खा रहे हैं, बड़े अच्छे लग रहे गरम गरम। फिंगर खाए के झिल्ली फेंक देना बाहर, को पता न चली। का कहे तू दीदी, मम्मी कहाँ है? हमका का पता चिंटू, तुमहिन तो घर पर रहे हो, पता नहीं का? हमका नहीं पता दीदी, नहीं तुमसे हम पूछित कहाँ। तू पचे हियाँ का कर रहे बहिनी भाई? हम तुम पचे के घर पर ढूंढत रहन, तू पचे हियाँ बैठे हो। मम्मी, तुम आ गए हो, हम खुदे तुमका ढूंढत रहे। अच्छा, का कर रहे हो तुम पचे हियाँ? स्कूल के छुट्टी है, थोड़ा बहुत पढ़ लियो। मम्मी, चिंटू नहीं पढ़ी रहे। तुमहिन मार कहाँ बहुत पढ़ ले रही है, जो चिंटू के चुगली करतू है। ओए होए दीदी, हमका हल्ला देउत रहे, खुदे हल्ला पा गई। मम्मी, देख ले, चिंटू हँसी रहे। अब का तुम खुदे काम कर दो वही तरह, ना बताओ तो हंसबे ना करते। अच्छा, तू पचे हियाँ ख्यालो, हम जा रहे हैं घरे। ठीक है मम्मी, जाओ। लड़ाई वड़ाई ना करे बहिन, आ रहे हैं देखे तू पंचन का। तुम चुप्पे अपन दांत बंद कर ले बहिन, तुम्हें मारा बैठे सुध पड़ जाइयो। दीदी, काहे इतना गुस्सा होइ गए? मम्मी थोड़े तो डांटिन। हाँ हाँ, थोड़ा डांटिन। हमारा स्कूल नहीं खुल रहा, यहाँ बैठे बैठे जियो भी रहा। हम जा रहे हैं दादी लगे, तुम बैठो ही। हम तो पे दीदी कुछ कहबे नहीं, मैं तब ना गुस्सा आ गई। का करे, गुस्सा रहा जाबे, काल तक बोलबे करी। हमें नहीं है का करी, जा रहे हैं मम्मी के लगे। शाम हुए वाली है, लाओ हमारा मन कर रहा है आलू की सब्जी पूड़ी खाए के, बना ले जल्दी से। जब तक ठंडी है तब तक बना ले चूल्हे में, नहीं तो फिर तो चूल्हे में मने नहीं करत, गैस में बनइबे। का बनउतू मम्मी? हम बना रहे हैं आलू की सब्जी और पूड़ी। मम्मी, हमहू खइबे, हमका बहुत पसंद है। हाँ हाँ, खा ली, तुमहिन पंचे खातिन तो बना रहे हैं। मम्मी, हमहू खइबे सब्जी पूड़ी। हाँ हाँ बाबू, बन गया है, दे रहे हैं, बैठो तब तक। ले तो पंचे खाओ। मम्मी, बहुत अच्छी बनायो। हाँ मम्मी, हमहू कहित बहुत अच्छा बनायो। तो पंचे खाओ, हम अबहिन आइत। दीदी, दीदी, घर में रह के मम्मी के साथे बैठ के खाए में कत्ता मजा आवत ना। हाँ हाँ चिंटू, बहुत अच्छा लागत। जत्ता होटल में जाओ हुआँ नहीं अच्छा लागत खाए में, मगर हियाँ घर पर खाओ बहुत अच्छा लागत। हाँ दीदी। तो दोस्तों, आपको ये छोटी सी स्टोरी कैसी लगी है? अगर थोड़ी सी भी अच्छी लगी हो तो मेरे चैनल को please like, share, subscribe, comment करना मत भूलिएगा। फिर मिलते हैं नई अगली वीडियो के साथ, तब तक के लिए take care, thanks for watching. जय हिंद दोस्तों, बाय बाय।